और सढ़ुआइन भले रहू है? हाँ, एकदम भले रहे जीजा, आपन बतावा तू। हमहू भले रहे कि अब तो आएंगे, हाँ, ये गेहूँ गेहूँ काटे लायक भवा तो। जौन कुछ मन कहे ना, तुरंते बताओ, तुरंते लावा करे। ठीक है जीजा। कौनो दिक्कत नहीं। अपने भाई बहुत कुछ ज्यादा बताओ ना, सढ़ुआइन। ठीक बा जीजा। हाँ, समझे सढ़ुआइन? हाँ जीजा। काम केहू बोले ना, ना, लौंडा बड़ा यार, माल बड़ा कंटापा है, तो गाँव में ढकेलू घरे आइबा ना, चला अब ढकेलू घरे मारित 20 चक्कर, जरूर बिना सेट के छोड़ब ना। पहुँच गए सढ़ुआइन घरे? पहुँच तो गए जीजा। अरे, तू कुदाई देता है, ऐसा ना देखात बाटे रच के। आराम से ना लाई सकता? अरे, अब कमजोर ना मनाई। अच्छा। नहीं, मतलब देहिए तोड़ देब, कमजोर ना मनौता। ना, देहिए तोहार न तोड़े। कैसे भी कुल छतरान बाटे। अरे, सढ़ुआइन घरा के बा ना। अच्छा, कहाँ गई दीदी? दीदी तार गए बाटे हुआँ, हमरे बहिनी के लड़किया भर आइ के सौरी निभावे। ओ, अच्छा। और वहीं पड़ी बाटी, यही हमारा हम तोहका लायक सढ़ुआइन हमारा ही है। हाँ। और गेहूँ सोहूँ काट देंगे। अच्छा। और कुल बाहर बटोरे, खाना वाना तनके कायदे से बना बना खिएंगे। अपने चूल्हा फूँके के पड़त बाटे, दिमाग खराब हो जात है। चलाओ, चली घरे हो। तो ओकरे बाद फिर अपन काम कराओ। ऐसी या मोहरवा। चलो जीजा फिर। बैठे। बैठे। पानी वानी लाई सढ़ुआइन? नहीं जीजा, अबे हम पी लेबे, का परेशान हो, बढ़ाई दे, पानी वानी जिलावा। दूर से आया, थकी वकी होबू। थकी नहीं, बाइक से आवत है, थकी है, तू गजब बोला था। बहुत तेज झटका लागत बा। तो बहिर के झटका मारे, तू गजब बोला था जीजा। सढ़ुआइन बरवा ही तहर बड़ा मुलायम बाटे। हाँ, तो मुलायम न रहे, 2500 रुपये खर्चा कीन है। अच्छा, हाँ। फेशियल वेशियल कुल कराए है? और का? बड़ी सुंदर लागत हो। सुंदर था ये है। चाहे पनिया लाई दी? नहीं, नहीं, तो पनिया भी हम पी लेबै जीजा, का परेशान होबा, न सही में जाए पी लेबै। अब घरा के बा ना, का करी बाटी, तब ही आए गए, तब ही काम देब। अरे, उ तो काम देबे करबा, लेकिन जाए दे, परेशान जिन होबे, पियास उयास ना लाग बाटे हमें। चला ठीक है फिर। अच्छा, एक कुल तू बाहर बटोर ले, हम चलते कुछ काम देखब। और अभी वो पता न कहाँ चला गया बाटे। कहूँ गा होइए, बहलात होइए, हन तो तोहार भैये। अरे, हमार भैया हन, का कहा दिया है? कुछ कहा तो ना ही बहला ही। नाही तो बहला ना है यार। तब कैसे ऐसा कह दो, मैं बड़ा दर्द होता मेरे दिल में। अच्छा, दर्द ना हो जा, बुलाई के लावा। ठीक बाटे, पता ना कहाँ जाई, हम देखियो का पठाई दिया है। अच्छा, जा पठाई दे। थोड़ा हाथ तोहार काम बटाए। ठीक है। ठीक बा, चलते हैं, हैं? ठीक है जीजा। फालतू कौनो ओर जाऊ ना। ठीक बा, ना जाबे। हमेशा छिनरात रहत हन, का जानी कवन जीजा हैं। चली झाड़ू ये मार ली जीजा, कहन साफ सफाई कई दे। का हो सढ़ुआइन, कब आऊ है? का हो जीजा, कहाँ से देखा, आवा? पहली बात हमें जीजा जिन कहा। तो फिर काउ कही हम? काउ कही? हाँ, बताई? बताई दे। हमें हमार नाम लेके बोलबू तबो ठीक रहे, लेकिन पर जीजा जिन कहा। कैसन नाम? नाम हम ना लेत हम। तब फिर जानती है? हाँ। जीजा जिन कहा हमें और दूसर कुछ कहा। अरे तब काउ कही, बताइबे तो? बताई। अच्छा सढ़ुआइन, तू हमार नाम ना लेबू ना, तो जेके नाम ना ले जा, तुहे हमें समझा। का समझी? आदमी समझी का? आदमी के नाम ना लइ यार। तब उहे समझा ना, तो का बार बार बताओ तो हमार नाम ना ले। अच्छा सढ़ुआइन, बताओ तो के कही झाड़ू लगावे के? तो का भल लगावे के ना चाही? पानी दाना ना करो, तुरंत झाड़ू लगाओ के कहा मनबो? हाँ, तो कुछ छतरान बस। बतावा। बैठबो? बैठ। ला, बैठत हई। अच्छा, ई बतावा। काऊ? तोहरे कई दीदी भले हैं कि ना? कवन दीदी? अरे छोटकनू जने। हाँ, एकदम मस्त हैं। अरे ठीक से भले हैं कि ना? और का, एकदम मस्त। एकदम मस्त? और का। अच्छा, ई बताओ, कहाँ गएन भैया? भैया कहूँ गए होंगे तोरे, हम का जानी, हमें थोड़ी बताई गएन, कहन जात है थोड़ा काम करे, पता ना कहाँ गए। तब तो एकदम ठीक है। भैया बियाह ना करता ना, अब तक तोका कहिए भगाए ले चले हो, जानती है सढ़ुआइन। तोका बहुत पहले से पसंद करते ही, जब भैया के बियाह में गए रहे ना, तोका हद से ज्यादा पसंद करते रहे। भैया कहे बियाहवा कराए दे भैया, कहन बक सारे अंडा एस बाटे तोर बियाह शादी होए। और जानती है, ई मनत कहत बाटे तोका भगाए ले चलिए बहिनो, बात ई फंसत ये तार शादी होइ गया है। पहले बतावे के चाही ना, हम शादी नहीं किए होइत। तब सढ़ुआइन तहार का इरादा बा? जवन तहार इरादा बा। हमार तो मन कहत बा ना तोहका भगाए ले चली। हाँ, भगाए ले चलबा तो जीजा तो हाथ का जीजा गएन तेल लगा, जीजा के देखत देखत ना तहार तो शादी होइ गई। अच्छा। और का? चला सोचब। का सोचबू सढ़ुआइन, सोच तुरंत हमें बतावा। हाँ, तो जीजे से पूछ लेबे ना, पता लागे हमरे आदमी से छूट गया, हमारे जीजो छोड़ दें। अरे तो जीजा से का पूछबू, बतावत यह। तो काऊ? अब चल लिया चलते तोहका चले के पड़े और कुछ जान ना। अच्छा, ऐसे कैसे? कैसे, ऐसे कैसे? पूछी ने? उनसे पूछबू तो जाए ना देंगे। अच्छा, ई बात बा। और हम घर से मार भगाए देंगे। ओ, चला, चला। पूछे पछोरे कुछ बा ना, बस चला, तोहका जहाँ लिया के चलते, तोहका चले के पड़े। कहाँ लिया के चलबा वैसे? कहाँ लिया के चल, जहाँ कहा। सोचत है शहर वहर में लिया चलता। तो का गाँव में लइके रहब? तब ठीक बाटे। पगले वाला काम फिर उहे कह दू, कहाँ लिया के चलबे? चला फिर ठीक बाटे। देवरे रोज ताड़ी पियाता, भतारे होठ लाली पे जियाता। ढकेलुआ के सढ़ुआइनिया बहुत लिफ्ट देत रही है, देखी कहाँ बा। अरे, तू रविवा लेके बैठा बा साहब, लागत काम न बने का? तब हो सढ़ुआइन, का सोचत है? का सोचब हम? भेटाइन जाए। कुछ सोचत नहीं है? नहीं। तब कहो सढ़ुआइन। का हो रवि भइवा? ठीक बा भाई, और बतावा? ठीक बाटे, कहो ई के आए? ये सढ़ुआइन ही। सढ़ुआइन? हाँ। अच्छा, के के? हमार ही, भैया के। तोहार भैया के? हाँ। तब तो हमरो सढ़ुआइन। के तहार सढ़ुआइन है तोहरे? का बोला ता समझे में आवत बा तोहरे? अरे यार, जैसे भैया के सढ़ुआइन वैसे हमरो सढ़ुआइन। तो सबके ना है, हमार है सिर्फ बस। तो छोड़ के इधर गया हुआ। कहो इधर गया तू। रवि, हाँ? दोनों जने बैठ करत का हो रहे हैं? का करते, बतलात रहे आपसे, हम जानते हैं। सढ़ुआइन? हाँ, बोला। और भले यहाँ? भले थइये, चुप, पहले चुप रहा। भले थइये यहाँ का, भले नहीं है, भले कह देबे तू। अरे यार रवि बेटा, अरे तू वहाँ कहाँ जाता है? इधर ये हो बे, हम जानते तू कौन कितक आदमी है, उधर रहा। अरे यार तू तो ऐसन ठेला तहा लागत कामे न लागे। काम न, काम तो लगबे करे, तोहरो लागे, हमरो लागे। का चाहता सढ़ुआइन तू ही चल, तोहरे साथ चल जाए? जाए नाय कहत ही। तब के चापे चला आता है इधर? यार, हमरे गाँव में आए यहाँ, अगर मन के देखभाल न करब, सेवा पाती न करब तो हम काहे बिदु है? हम देखभाल ना कर सकी का? हम सेवा पानी ना कर सकी का? हम इंसान न होई? हाँ? अरे देख, हाँ। दोस्त के जौन है हेल्प दोस्त करत है। अरे तो हमें केहू से हेल्प वेल्प ना चाहिए भाई, जानती है सढ़ुआइन, तू जा अंदर। रुका। कहाँ रुके? भौजी कहाँ है? भौजी गए हैं कहूँ अंते। अंते? हाँ। कैसे इतना गुर्रात है बे? गुर्रात का, सढ़ुआइन जब से है ना हमारे बहुत जाने गुर्रापन छाए लीन बा। अच्छा ठीक है। हाँ। बैठ बतियाई। कहाँ हुआ बतलाबे, हाँ? अरे बैठ, सढ़ुआइन बैठा। अरे सढ़ुआइन जा, हियाँ जा, जा, जा। बतावा तो है, सढ़ुआइन बैठा। चला बतलाते बैठा, बतलात भैये। बतावा का बतिया है? अरे भौजी कहाँ गए? भौजी? भौजी के यहाँ कौनो काम बाटे, गए हैं बाजार। अच्छा ठीक, तो ही राम भाई के घर में देख के आओ। अरे भाइयों का है, कहाँ जात है? ए सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। का है? अरे सुना। हाँ? जीजा के सथवा अपने आवत रही है, हाँ। तो बहुत लाइन देत रही है। कहा थे, मेरे छोटका जीजा हैं, जाना तभी मैटर हो जाएंगे। हे, का होत बा हो? हियाँ का होत बा? तोका सारे रोके है, तब हियाँ चला। जा ना धई, कच्चा धई, चापा ना सही, तू अबे माने ना। मारब बा तोका बता देते। और कहो सढ़ुआइन तोका रोके रहे, लेकिन तू मानू ना, ना? हाँ? तोका रोके रहे ना? हाँ, हाँ। ज्यादा हंसा जिन ना, हमारे गुस्से लागत बा, अंदर जा, भागा तू तुरंत अंदर जा। सारे नेक से एक राछा तक दुआरे पहुंचा रही हैं। ये सारे देश चबिल्ले आए के रिच का देखिए लुपुर झुपुर लगाए रही हैं। चलिए सारे खेत देखिए कुल साँड़ चढ़ डारत हैं। नदी गाड़ू सबेरे से घूमत है, तनको चिंता फिकिर बा कि हाँ गेहूं कटावे के ह, दवावे के ह? नाही, बस खाली वह चट लहेड़ा पाए जइहें, गाँव के लेके उड़त रही हैं। आवे आज खाना ही देब ना, मारन होए आज हम उनके में। बतावा, इतना मनमानी होइ गया है ना, भाई कतो के बीड़ी सीड़ी पी के धराए दे, भाई कतो लुकारा बुकारा लग गया खेतन ता, साल भर खर्ची हो तो कुछ बुद्धि बा? खाली खाए है चाहिए कथरिया। का दुल्हन, का अकेला ही बरबरातिया हो? बरबराई ना, बाबा जानता हवन हमरे खेते में गेहूं ना कटा बाटे। एक नदी गाड़ा बाटे, हमार मनसेधू पता नहीं कहाँ बही के बाटे नदी के। उन्हन के बारे थमाए, हमसे 500 रुपया ले हैं, कह रहे हैं कि हमार तोहार जौन आए, तोरे ठेसरे पे चला मार देबे, अबे तक गए ना हमारे ठेसरे पे। 500 रुपया? हाँ भाई, ये परसों लेके आए हैं। हमें पैसा वैसा ना देन, गरन तोरे ठेसरो पे कि ना? अगर दुलहिन गवई रहा होते नो, त हमका का जरूरत रहा तोहरे दुअरवा आवे के? आज तीन-तीन दिन होइ गए, परसों में कह रहे तोहरे किहाँ जाब हम मार देबे। अबे तक गवई न भाई, ना ठेसरे पे जाता है, ना हमार पैसा लौटावता है, कोनो बात तो होई ने। हमका कहने में मेहरारू तबीयत खराब, तोहर तबीयत खराब रही? हमार तबीयत खराब बाटे, देखत है इतना टाइम टाइम बोलत है, तबीयत खराब होत। वह चीज तो हम सोचत है, मेरे समझ में ना आवत कि एका लइ जाए, लइ जाए देता। हम बीचे में एक दान लिया रहे, 6 महीना पहले जब गेहूं के सीजन ना रही, तब लिया रहे 1000 रुपया। कहन चला मड़वाही में पूरा काट ले, मड़वाही में काट ले, हमेशा लेके चलावत हन, जात नहीं यहाँ कामे। का बात है? कहा था के का लियाए लियाए देता, मेहरारुआ तो हमारी है उनकर, लेकिन घरे तो ना लेके होतेन। और हाँ, रही बात कहो, सब्जी उब्जी तो ना लेके होतेन, सब्जी उब्जी हम गेहूं चाउर बेच बेच लेत है। ते रहा थी कहाँ भगवान, फिर तोहरे के लगे ना है उतन घरे दुआरे? नहीं, घरे दुआरे होतेन तो बैठ के सड़क निहारी, ताकत है कब आवे। मेहरारू के बताए बताए लियावत है हमसे पैसा, ना हमार काम करत है, ना कुछ करता है, लेकिन ये जात कहाँ है, पैसा के का देता है? रहा दुल्हन हड़बड़ा जी, अगर घरे आवे तो बताए दुख दादा आए रहे। हाँ, तुरंते फोन करत तोहरे लगे। हाँ, ठीक है, अगर बताए दू उनका कि हमार पैसा ना पहुँचन, तो इनके पीछे लाग लागब। हाँ, अरे आ कहूँ इनका पकड़ पाए, तो फिर जान लो, ई जिन कहू। हाँ, अरे हमार कोनो दिक्कत ना हो, हम तो खुदे चाहत है, आवे यहाँ तो हमरे उनके मारे हो। गाड़ी घोड़ा जवन भी पाओ, तवन छोड़ लेबे का जान ला। नाही, गड़िया हमरे नैहरे के हमार पापा देहे रहे, ऐसे कैसे छोड़ लेबा? जौन उनकर चीज बाटे, ओके छोड़ा। अरे, जब उनका छोड़ब तो उनका कल आए, तो तू इनके ऊपर चाप चढ़ाउबू, तो खुदे हेर के लिअहीं केका देत हैं पैसा ये। हाँ, नहीं, आइडिया सही बताया, ठीक है। तब हाँ, जब चढ़ाई के पाई ना, ऐशबाजी करत होई, तबो पकड़ा जाही, केथा जाही लिया को का। ठीक है, आज हम पूरा ध्यान धरे ही ना, रास्ता देखत है, कौनी ओर से निकरत है, तब बताई थे उन्हें। आज कै दिन पे आवत ही ने? चार चार दिन पे, तीन तीन दिन पे, पाँच पाँच दिन पे, दस दसो दिन पे आवत हैं। कहिए दोस्तन के साथे गए रहे मीटिंग में। अरे, कवन मीटिंग में करत हैं ससुर? दिन भर ईंटा गारा करत रहन, उहउ छोड़ देहे हैं, हमरे खिया मानेन काम करे, उहउ ना करत हैं, तो कौन दोस्त इनका मीटिंग में बोला लिया? कवन सरकारी सर्विस पे हैं ये ससुर, जवन है मीटिंग में चला जाता है? पता नहीं, कहा था हमार दोस्त कुल सरकारी नौकरी वाला है, उन्हें के साथे जाई थे, दबदबा बनत है। दबदबा ना है, कबो घंटा बनत, इनके ससुर के बोले के सहूर ही ना है ना, दबदबा बनावत। हमका तो लागत दुलहिन जानती है, का? हमका कुछ शंका लागत, बिसार बहुत छिनरा बाटे। हाँ? एक दाँय जानती है, हमरे ठेसर पे रहा ना, हाँ। ठेसरिया जब गेहूँ माड़त रहा ना, गा रहे चौबे के पुरवा ना जानती है, हाँ, हाँ। तो एक लड़की लेहना थमावत रही। त लड़किया जैसे लेहनवा थमा के बगलिया ना, ओकरे बाद ओकर भौजैया आ गई, ओकरे भौजैया के बिलौजवा में सरवा हथवा डाल के खींच लिहे। बाप रे, इतना जाने होइत नदीगाड़ू से ना, तो बियाह हम फेरवाई दे होइत अपने बाप से कहि के। लेकिन तोहार बात ये हम बताई देत है, लेकिन हुआँ कैसे हम बचाए के लिए, हम जानते हैं, हमार ट्रैक्टर उक्टर सब वहीं खड़ी होइ गई हो। चला ठीक बाटे, टेंशन जिन ला, जावे घरे उनकर हम विधिवत मरम्मत करी। ठीक है, फिर हम जाता है, उनका बताई दू का है ना। चलता है दुल्हनिया। ठीक है, चला। हाँ, बताई दू लेकिन उनका। एकदम। आवा नदी के गाड़ू, आ जा, जा। मेहरारून के बिलौजी में हाथ ना आवत रहे ना, आज उन्हीं के हम पूछित है। आवा तू देखी त कहाँ बच के जाबा। अब तक बुढ़ौनो बताई देहे बाटे। ओहर से बुढ़ौना चापे, हर से हम देखी कौनी ओरी जात है ना। आवे आज की आहू, आ तनकर हम मरम्मतई करी थ करे रे। ए, हे, करे? कहा? ई पहले ही ददवा कहाँ ही आए रहा? हमें का पता कहाँ आए रहा? काम ठिका ले है का? और तू कहाँ से घूम के आवता है? अरे घूम के का गए रहे, काम हेरे। अच्छा, कै साल से काम हेरत हा, कै साल में मिले अबहिन, कुछ पता बा? बस मिलइन वाला बा। हाँ, कहिया? बस बातचीत होइ गया है। अच्छा, अच्छा, रोज तार बातें चीज होत, भाषण देवे जात है का वहाँ? अरे भाषण दे, अच्छा ई बताओ। हाँ, का बताई? ददवा त यहीं से उठ के जात बा। हाँ त? का करे आए रहा? तार करतूत बतावे आए रहन। ठीक है? करतूत? हाँ। कवन हमार करतूत? आए, 500 रुपया ले आया के था बिदा। 500? हाँ। उनका बुढ़ऊ के बताए दे, 500 ना, 1000 हम मारब उनके, जान ले हाथ गोड़ टूट जाए। और 1000 एक दाईं लेहे रहा, का करे बिदा लेहे रहा? हम इतना दिए पैसा, के के दिए तू पैसा? 1000? हाँ। कुछ ना लेहे रहे हम उनसे। अच्छा, अच्छा, माने बोला, बोला झूठ हमसे? ए, ए, सुना, एक बात जान ला। हाँ, भाई जनता ना, भाई जनता, भाई, भाई जनता ना है, समझा? देखा, अच्छा। हाँ, हाथ न लगायो। हाँ, तो का कइ लेबा? का कइ लेबा? का कइ लेबा? काहे मारती है? हाँ, हुर देवे, ठीक बाटे, मारती है। करे हन मारती है, मारती है। दिन भर घूमत है, अब दवाई में जाए के समय चलता, कटे के हुआ, हुआ कि नाहीं? बुढ़वा तुम्हें चढ़ाई के चला गया, बुढ़वा के चक्कर में ना। लुक्की लगाई दे, बन जाए कुल। एक बात जान ला, अब चला हम बुढ़वा के लगे ले चलता ही तुमका। बुढ़ौना का करे, तू का करबा, ठीक बाटे? बुढ़ौना आग लगाए गा है ना? बुढ़ौना ना आग लगाए गा, बुढ़ौना तार कर तू बता से कैसे उ बचपन से बाटे निचकट, ठीक है? तू हमें निचकट कहती है? निचकट तो हइये है, किराहू बतावा, गेहूं रवात बाटे खेते में, क्योंकि तू हमें किराहू कहती है? तो और का कही? आरती उतारी तहार, ला उतार दे। उतारी आरती? ये का बा? हुर देबा बहन, ढेर के हमसे लड़बा त, ठीक है? हुर देबो। घूम के आया सीधे से नौटंकी जिन करा। अच्छा, चल खाना दे, चल। खाना ना तो है, आग भौरा दे दे। आग ना, चला खाना दे, चल भूख लागी है। खाना ना तो है भाई, आग दे देबे चार चूल्हे के नदी के गाड़ू की रहू। का भा? जाए और कुछ मेहरारू ब्लाउज में हाथ डाला जाए और चौबेपुर में गेहूं दावा जा। हाँ, कुल करतूत पता बाटे, हमसे ज्यादा सफाई देवे के चक्कर में पड़ा ना तो भाई लई तर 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 धई देबे ही। उ बुढ़वा सार तोहरे आग लगाए दिहिस। अच्छा, तोहार करतूत बताए देस, तोहार सच्चाई बताए देस, त आग लगाए देस, ना? हमका हाथ डारे के बतावती है। नहीं, बुढ़वा से पैसा ना ले ले, माई लोगन के देते जाओ, नहीं तब तोहे बना के खियइहैं, और उहीं जा हुरा उहीं रहा, इहाँ देखाई जिन दियो, नहीं तो बाल ही नाइब तोहे। तुहे बुढ़वा चढ़ाए देहे बा, तुहे बुढ़वा चढ़ाए देहे बा। बुढ़वा का चढ़ाए का, हम पागल ही का? हमरे ना बुद्धि बा का? तू चार चार दिन पे घरे आवत हा, हम बकचोद हई, हमरे ना समझ होता। अरे काम ढूंढे जाइत है। अच्छा, तो कहिया मिले कमवा? मर जाबा तब मिले। अरे कमवा जब मिले, जब इतनी ऊंच ऊंच गड्डी लेके आउबे तब समझ में आए। तार उतनी ऊंच ऊंच गड्डी ने, उ सपना तार सपने ने, सीधे सीधे से निकट गया तुरंते, पारा गरम जिन करा, नहीं तो भाई का कनबुजा पाई जाबा, ठिकाई जाबा। अच्छा ठीक है, हम जात ही। हाँ, जा भागा। लेकिन जान ला, का जान हम आउब ना लौट के। अरे तो कौनो जरूरत ना है, आवे के आओ, तू चाहता हुआ तू कैसे कहती हमार जरूरत नहीं ना? नहीं जरूरत बा, तो है हमार जरूरत ना, हम तो हमार जरूरत ना, जा भागा, जान लेती है ना, ठीक है। तू हमारे लिए आज से मर गया है, जा, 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 ठीक है, ठीक है, जा, जा, हम आई थे। माई लोग के लेके रहा, कि रहा उ नहीं त। अब समझ में आए, देखी तो उन्होंने माई मन कह देने ना खियाए कि चपवावत हिन। चला ठीक बा, घरे पहुँचा ना, ते गड़गड़ गड़गड़ करत हिन, न खाना न पानी पूछेगा। अगर आज सढ़ुआइन सेट होइ गई ना, मिल गई, तो सढ़ुआइन इनके लगे भाग जाबे। चलत ही। चली देखी आज अगर रबीवा होत, लागत कौनो देखात नाहीं ना। सढ़ुआइन अकेल होइहीं। आज तो काम बनिन जाए। कहो सढ़ुआइन, सढ़ुआइन, रुका अंदरवा देखी। अरे सढ़ुआइन। का हो? बा, रबियो बा? नाही, बड़ा टाइम से आए, का बात बा, जानत रहा का? जानत ना, जान ला कि बैठ के इंतजारे करत रही, एक एक पल गिनत रहेन। अच्छा। हाँ, और? और सब ठीक बा, आपन बतावा। आपन बतावा का, आवा? चला। हाँ, चला आवा यार, खोपचे में ना केहू देख ले। जानती है, हाँ? कतो रबियुआ देख लिहिस। तब तो बैंड बाजी है। बैंड बाजी है। आवा, आवा, आवा। आवा तनी छेड़ो। बैठे, बैठे। एक बात जान ला सढ़ुआइन। का? जब से तुमका देखे ना, अच्छा। कसम भगवान, अब हम खाना नाहीं खाए। अरे मोरी माई, आज तो दिन है, मैं आवे तो खाना नाहीं खाया। हजमे नाहीं होत, भूखिए नाहीं लागती है। तब बतावा, कैसे चलत बा जिंदगी? सढ़ुआइन, जिंदगी की बात न करा। तब? अब तुहिन मिल जाबू तबे हमार जिंदगी चले। कैसे, ऊ कैसे? अरे ऊ कैसे का, ई बतावा, चली के तो भाग चली क्या? वैसे तोहार शादी वादी नहीं भवा का? अरे बात करती है शादी के? हाँ। अबे तक हम कुंवारे यही। का बात की है? अरे सढ़ुआइन, देखत यह है तरिक शरीर। हाँ। और शादी भय होत हम एह लायक रही। अरे बाप रे, हम सोचे शादी वादी भवा तो देखी लड़के वड़के होंगे। कसम भगवान सढ़ुआइन। अच्छा। जब से तुमका देखे ना, हाँ। न नींद आवत है, न पानी हजम होत बाटे। अरे बाप रे, इतना प्रॉब्लम बा का? अरे प्रॉब्लम का सढ़ुआइन? अच्छा ई बतावा। हाँ। केहू आहे त नहीं? नहीं, वैसे केहू देखात त नहीं ने। रबीवा? गहन, कहूँ काम से गहन। कहनी, "चला तू काम धंधा कइला, हम जात हई, आवत हई।" और जब अपने जीजा के सथवा आवत रहू ना, हाँ। एक दाईं देखे तो कसम भगवान करेजवा हमरे छुरी मार के। अरे बापा रे, का कहत है यार? और तब से मैं कच्ची मछरी के ना तड़फड़ात ही वैसे। नहीं तड़फड़ा ना, तब शादी वादी तहार ना, लेकिन हमार शादी भवा यार। शादी? हाँ। अरे शादी होए बर्बादी। ई का कहत है? ऐसा उम्र में 75 शादी होइ जाए तो कौनो काम के नाई ना। सही में? हाँ। अरे देखा तनी हमरी के ना गबरू जवान लड़किया। सही कहत है यार। वैसे ठीक ठाक लागत है यार। अरे ठीक है, अंदर से एकदम ठीक है, बहरे से कुछ कमे दिखात ही हम। हाँ, सही कहत है यार। तब का सोचत है यार? अरे सोचे के बात सढ़ुआइन काउ कहत यह, अब एकदम प्लान बनाए ला, अब रहाइश नाई ना। सही में? हाँ। तब प्लान बना फटाक से। रबीवा, ए रबीवा, का हो सढ़ुआइन? कहाँ गए नन? पता ही ना लागत बा, देखा तो नन कौनो। अरे ए सढ़ुआइन। ए भैया। हाँ। तोहरे रबीवा बा? नहीं तो, बुला अरे यार, कहे रहा यार, ठेसरे पे हमरे आवे के का भा, कहाँ चला गए? पता ना, एको बिल्ला दिखाता ना, सढ़ुआइन हमारे बा ना रबीवा तोहार बा। सढ़ुआइन आई बे? हाँ। तोहार सढ़ुआइन? हाँ, अरे यार। सढ़ुआइन। अच्छा, ई घरा केकर बनत बा पक्का? घरा हमरा यार। अरे यार, तभी कैसे? का चौंकत है? सही बतावत है, घरा में ना, हाँ। एक ही मेहरारू, एक ही लौंडा बतलात है। नहीं। मजाक ना करता ही। चली देखी। लेकिन रबीवा तोहरे ना हो यार, उ हमका लागत वहाँ कैती वाला जौन घर में हमसे सार उधार लेहे रहा, वहू पैसा जानते हैं। ठेसरे पे माने रहा जाए कि उ आए ना, लेकिन मोखरिया वैसन लागत, पता ना, हम तो दोनों परानी हो, अपन चला आए झाँक के हम। सही कहत ही, तोरे घर में बा। हमरे के भैया नहीं ना, हाँ? सढ़ुआइन आए बा, रबीवा आए। नहीं, एक ही बा मोट के बा, लंबा के यार। अच्छा। जौने के पैसवा हम दे रहे, वही के मोखार के लागत, जानता है, जब से अँखिए खोला है, तब से हमका कम फार गया था। चला देखी। चला दिखाई तो का। चल। तब का प्लान बनावत है? अरे सढ़ुआइन, प्लान का, जान लग तुमसे मिल ले, हमार बीपी हाई लो होत रही, कंट्रोल हुई। अच्छा। हाँ। तब जल्दी करा, जौन करे को ना भैया, हमार जीजा आई हैं और मजाक ना सढ़ुआइन, एकदम गजब पीस यहाँ। वो तो है ही। हे यार, देखा। का? ई का होत बा? अरे देख जीजा, ले। कुछ ना तो। कबे? तई? सारे पैसा लई आई, लई आई, हमसे करे साथे ऐशबाजी करता है। ई तोहार सढ़ुआइन भैया। नहीं, हम तो हाँ, हमार सढ़ुआइन सामान भौजी मंगा रहे हो, नहीं दे आ रहे हैं ना। कहाँ जा दिया? सामानवा यहाँ खोपचे में देता है। नहीं। हाँ? हम कहे कि ऐसे लई जाता है तो भौजी का। कहो, ई का होत बाटे? अरे भैया, का होत बा ना, इनका देख ले, का करती हैं तोहार सढ़ुआइन। का करती काहे हैं? मोहना मुँह नहीं है, पहले उनसे पूछा। अरे। भैया, का हो, सब बतउबा? अरे यार, पूछा अपने सढ़ुआइन, हमसे का पूछता है? का भौजी सढ़ुआइन का बा? भौजी कुछ ना जीजा, वैसे बस ऐसे आ रहे हैं, हम बतिया पूरा रहे हैं। लिपस्टिकिया इनके कैसे खत्म हो गई, का पहले देखा? ना, ना, भौजी लिपस्टिक और लिपस्टिक मंगाए रही ना, वो हम दे पकड़, आए हैं। बांध, पहले बताइए। ए का भैया? तब दिन में तू मुँह मुनत रहो, इधर आवा। मुँहा काहे मूनत रहू? तबे हम समझ ना पाए। बनाओ तो। हम तोका सारे बताओ। अरे, ए रवि, सड़ुआइन खा, छोड़ दे। हुआँ ना बे, हे, बान्ह हियाँ। ए भैया, तो हम कुछ सामान दे आए रहे हैं। हाँ, खिड़की में, खिड़की। भैया, हम सामान दे आए रहे हैं। बान्ह, सड़ुआइन। जा, पीछे जा, पीछे जा। सड़ुआइन देख ले। पीछे जा। दादा, हम तोहार पैसा माई, हमार पैसा आज तक पहुँचाया ना, चूतिया समझ के हम तोहार पैसा लौटाइ देबे। पैसा का तू लौटा देबे हमार? ए भैया, हम भौजी सामान दे आए रहे हैं। कुछ ना। भैया, भौजी। सड़ुआइन देखा। बांध बे कस। का करी तू? सड़ुआइन तो इहे सबके घरे उजारे बरे सड़ुआइन अउबे करत। सड़ुआइन। इनका देख ल्या। है। वही बरे लिया या, यहाँ इनका। दादा, हम तोहार पूरा पैसा वापस कर दी। पैसा भट्ठा कोलिया में जाए। इनका जा घरे, हम तोका बाद में होती बताई थे। ले भैया रवि, इनकर हाथ साथ सब बांध। भैया, देखन कुछ हम कुछ ना। भाई, मारिए, शांत बनाए खड़ा रहना तो बहुत बवाल हो जाए। हमारे घरे बताया ना। हाँ। घरे के बतावे। का होत बाटे? रवि देखा। का बाटे देखा तो, ऐसे धक चापम ना, एस मर जाबे जादे। भौजी से पूछ ले, का करे सामान हमसे मंगाए। ए भैया, हम जाते तोहरे घर के बाटे, तोहरे आपन जा, जा, कहा ना। दादा, हम पैसा वापस कर दे। पैसा, केस पैसा, हाँ? केस पैसा आटे? ए, रवि। ये भी दो। रवि देखा मारा ना। दिग्गड़क तो कहि देहे जो जहाँ मन कहे बहि जो, अब गेहूँ पिसाए को ए, दुलहिन, गजब हो गया। का भा, का भा? तोहार भतरा पकड़ा गबो करे, किया करे सड़ुआइन निकले खड़ा, अरे मोलिया ना का बांध दे यहाँ वहीं। बांधे हैं? और का, बांध के जवन चलबई करब, चला, जवने चला। बांसे बांसे पेला तहाँ बों बों चिल्ला तहाँ कहता तोहार पैसा लौटाई दे, पैसा लौटाई दे, वहीं कहता। चला, हमहू चली हिला के कुल पैसा देता, चला हिला के। तुरंते चला, आज तक खींचबई करब। अरे बीबा, मार सारे, गर्मी निकल जाता। अरे भाई, मार सारे का। ए, ए, रवि। आवा, हे देखा, हे का बात है? हे देखा। आहा, का हो? इनका समझाई ना, कच्चे धई चापब तुरंत। बहुत दिमाग खराब बा। दादा, ये का करे लिए अगला यार? अरे भैया, आए। ये तो सरकारी नौकरी है। मार भैया, मार और मार। बहुत सही। का बाटे ही होत बाटे, हाँ? ये रुक जा भैया, तो। हमारी सड़ुआइन। अरे यार, तोहार सड़ुआइनिया कहाँ गए? ए, ये देखा, ये तो सरकारी नौकरी है। अरे भौजी, सामान मंगा रहे हैं। इनका देखा, ये देखा, इनका चेहरवा देखा, ठीक है? ये देख, चेहरवा देख, इनका देख। का हो माई, ये दोनों जन सरकारी नौकरी करत है? कुल मारी सोच लाली। ये नहीं, इनके गाँव में गा रहे, नहीं, गाँव में गा रहे, समझ ला। अरे ना, बतियात रहे खाली, कुछ करत ना रहत। अच्छा, अच्छा, पीट भैया, पीट देते कान जैसा ना था, ऐसे मार। बहुत सही। अरे सड़ुआइन बचा। का पीटा? अरे सड़ुआइन का पीटा? ए दादा, ओके मारो। हवा देख ले, हेवा, हेवा कहाँ दोस्त जी मारा। बहुत सही। बहुत सही। चल, चल, मार। एक मार, एक दो गाड़ी मार। ना, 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 मार, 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 एकर पिछवाड़ा सही हो जाए, हराम। तेरी ऐसी का तैसी मारा ना। कल एक ला रही है इधर। दादा, हाथ जोड़ते हैं। आज के बाद ऐसे काम करबे? हम काम ना करें, लिपस्टिक दे आ रहे हैं। ए, बा देखा। अच्छा, अच्छा। दे भाई लिपस्टिक किया? भैया मारे ना उनको। कैसे लिपस्टिक हो? अरे भाई। बहुत सही। तू का कहत है? हम का कहत है? मारा जितना मन का, हमसे कोनो मतलब ना हो। तू मारा। हम तो मरता ही यही। कहते मारे के मारे हाथ गोड़ टूट गया, के कमाई खियाए तही का? हम का करी? अरे तोर कमाई खाई जो कमाई खियाई है, एक ही मार। दादा को पकड़ा ना, दादा पकड़ा ना। कहा तहाँ पकड़ा ना, ए देख ले यार। भाई, भाई, दर्द भैया, सड़ुआइन ये दादा पकड़ा था, बुढ़ान। तारी है, हमारी है। अरे, मारे, अरे, अरे, जा, भैया, जा, जा, छोड़ दे इनका। आज भाई, किडनी फाट गई है। अरे, फाट गए। आज के बाद ऐसे गलती न करबे। का दादा? का कहा दिया दुल्हन छोड़ा दिया ई? का? इनका। हमार तो मन कहा तो दो चार डंडा और लगावा बहिन। जा, जा, इनका सुधार दो, आज के बाद ऐसे काम ना करबे ना। अरे मारी मारी दादा। चला आज के बाद लिपस्टिक के ना पहुंचावे जाबे। घरा चला तब बतावत है। क्यों मंगाए ले, का करबा जाबे? मंगाए रही ना। जा टाई खोलत है दुल्हन। बड़ा आए हैं। सरकारी नौकरी है चलाता है। ये तार पोस्ट ऑफिस में जाओ। अरे भैया। अरे मार, अरे मार करबो ना तो मार, मार दो जानी हो। हम हुर देबे अब हम। लागत किडनी फाट गिरी। साला हमार 1500 रुपया लिया कि ही गाँव में जाए, जाए, ही पूरा पैसा देत रहा। आज ही सड़ुआइन उनकर हियाँ आए, त हियाँ सार फाट करा। हाँ, तब चार चल भाग सारे हियाँ, हियाँ से भाग। देखा नहीं पड़ा सारे ना। अरे माई। बोल सारे। चलो, अरे माई। चलो तू नदी के गाड़ू घरे बतावत ही तो। जा घरे बाहर के बात हूँ। भैया रवि, भैया जाइए मेरे काम। जाइए, आइए।